हट बे। दिखात ना है तोका, दिखात ना है। ए, पहले कॉलर छोड़, के है तै, के है तै? एरिया के हम भाई अही। कहो, तोहरे बहिनी के नाम एरिया है? कचालू चाही हमका अबहीं क अबहीं, ना हम रहब ना, ये चला जा, समझा? यार, जौन कुछ है पी ले भैया। ना, पानी तो न पियब हम। हमार अपमान, बताओ ले, ससुरारी में कौनो इज्जत है पानी नहीं ना, हम जात ही नहीं यार। अरे भैया, ये रिश्तेदार। अरे हम कहते ना रुक पाउब हम। रुक जा, हम कहते मीठा लाओ रे भैया, सुन ले तनी रे। ए, देखा जैसे चोर खोद के गा हा। और जितना समझाए रहे पियाजू के बेरा लाए ही, एका खोद देहा सब। ना जानी कहाँ चला गा सरवा ई। यहीं कतो ना बैठा है। ई ससुर के नाती अपने मन को होइ गया है। हमका लागत है कि कौनो में जा सकत है। इनका देखब ही मड़हम हम। अगर मिल गया तो आज इनका धुआरबो करब हम ससुर कहाँ। यह देखा, घोड़ा बांध के हियाँ सोवे आए हैं। का रे, ए लौंडे, तोहका ससुर नाती 8 बजे के भेजा हम। का करत हियाँ तू? का होता है हियाँ? कुछ ना बाबू, आलू खनत रहे। साले ना के जितनी पियाज लाए रहे, मेरे सब नाश हो जाए ना तोहरे वजह से। जितना कह रहे पूरी पाती खोद लेहा, चार डूढ़ी खोदा जैसे सुअर ओढ़े हा ओका। अरे यार बाबू, खन देब, खने हम का है कि तोहका तनिक हम सोवत कहा थी रतिया में का आलू छोलत रहा तू? अबे आलू ये खनेन कहाँ है जौन छोलो? ससुर का नाती। बोली तो ना जाए देबू हमका तू। अरे यार बाबू, आज कितना मस्त सपन देखत रहे, खराब कइ देहा तू। अच्छा, उहे सपना पेट भरे तो है। कमवा के करे खेतवा के? अरे यार, कइला बोला ना करा फालतू, बता दे। फांसी देब का साले, फालतू बोले, बता देता ही हम। पूरा गांव नाच के बहाए दिन, ओकरे बाद खेते में हेरे दे, हुआ नहीं पता। आज घुसर के सोवत गया है तू। तो का करी, थक गए रहे, ज्यादा नींद लाग गया था, सोई गए। अरे ससुर नाती, हम अटक के मारी खेतवा में। तब का, मरिन जात का होई? तोहका मारे सब, पूरा दतो निकाल ले साले हम। उठ चुप भैया से। का करे का है? का करे आ रहे थे? आलू खने। तो का करत जा हियाँ? अरे आलू कटहर फोड़त जा तू? नहीं यार, तनिक नींद लाग गई तू। उठ जा, चुप्पे बताई अब। अरे बांध देब साले तक, हम बता देते तोहका हम। हाँ, तो ओलार के बांधे जाना, सो ले। चाचू के ना, चल भाग, भाग जा। साले नहीं कि अपने मन को होई गया तू। करे लो ने। हाँ बाबू। दिमाग उमाग खूब सही होए तो है ना? बाबू, ये जानता कच्ची नींद में उठा दे, तनिक एह कहती है और तनिक एह कहती है। हाँ। टपकत है बस। टपकत है। हाँ। आई बतावा। हाँ बाबू। आलूया कैसे खोदबे? कैसे खोदबे? अरे तू सुअर होइ गया, मुँह ना सोड़बू का है का? अरे ना यार बाबू, कैसे बोलत है यार तू? हमार कहे के मतलब साले रह के ना कुदाल आए ना तसला लाया घरे से, वैसे चला आया हाथ झुलाए। नाहीं बाबू, कुदरिया तसलवा लाए बाटे। कहाँ बाटे? ओहे मशीनिया वाले कमरवा में रखे ही। हाँ। जा लेत आवा तसलवा और उ जौन आटे कुदरिया। तो हाँ ससुर नाती, हवा वाला काम कबो न छूटे। हाँ बाबू, कैले दौड़ के जल्दी कैले, हम तब तक एक बमरवा उचार दे। इस तो पता ना के के फोन आवत है ई में। अरे दादा रे दादा, ई तो मुसीबत के फोन आता है। हेलो। का करता हो? कुछ ना, ना जीजा, जो आलू खनत रहे हैं। हाँ, तो आलू खनत हना तो एक बात हमार ध्यान से सुन्या। हाँ, हाँ, बोला। जौन नई आलू है ताजी ना, हाँ, हाँ। कचालू बनवाई के धरा, हम आवत ही। का? कचालू बनवाई के रखा, हम आवत ही। तो चलो ठीक है। ए बाबू, बाबू हो, जल्दी आवा, अपने घरे मुसीबत आवत है। ए बाबू। का बा रे? बाबू हो, गजब हो गया, अपने घरे मुसीबत आवत है बहुत बड़ी। अरे सारे, केथा पर से लद के आवत है? अरे यार बाबू, हमार कहे के मतलब जीजा आवत हैं। जीजा आवत, वो का करे हियाँ आवत भाई? अब यार ये फोन का कहन कि जौन आटे आलू खना, जौन ताजी आलू रहा, मतलब ओके कचालू बना के रखा, हम आवत है। एक काम कर बेटा, होता है। हाँ बाबू। ए मारे है जो भी आए ले से हम आया, चाहे जब आवा से। हाँ। आज वह लाठी निकाल, लाठी से बात करब इनसे हम। का बाबू? हाँ। मोहे तोहरे बास आवत है का? ससुर के नाती, उनका सहूर देखते नहीं। और देखी तो हम चहीचा बासन मारे सन, नाच नचा दे सन। बतिया सही कहा था बाबू, ये आदत हमहू के ना नीक लागत जीजा के। अइहे मरिए, एक एक बातिक लाइक बातिक बतंगड़ बना देत हन। बतावा, एक बीता के बाद यार, ओका सात बीता बनाई देत हन। और का यार? चला खोदा बताई तू। अब कहे हैं जोन अटे, उनका जोन नई आलू कचालू बनाए के खवावे क्या? बतावा, मनई जोन पावा तोन खा लेत है। अच्छा काम करे तू। हाँ। ओ, तू जोना पाड़ो चर, हम तसले लेत आई। चला ठीक है, जा लइके आवा। अब पता ना कौन मुसीबत लइके आवत है, इनके आए से ना हमहिन ना, हमार पूरा गांव डेरात रहत है। हट बे। दिखात ना है तोका? दिखात ना है? ए, पहले कॉलर छोड़। के है तय, आय? के है तय? एरिया के हम भाई अही। कहो, तोहरे बहिनी के नाम एरिया। हाँ, दिमाग खराब है का? ना, दिमाग हमार ना खराब, दिमाग तोहार खराब है। भाई होबे त अपने बरे होबे, रस्तों में ना चला, समझे कि ना, बीच रोडवा पर। अब भाई इतना मार देब ना, तब तोका समझ में आए। अच्छा। हाँ। मतलब कैसे समझब हम? दिखाई कैसे? अरे तुहिन दिखावे ना जनते, अबे तू हमका ना जनते, समझे कि ना? के है तू? हम? हाँ। हम ए गाँव जीजा ही। कहो, गाँव के बियाह होत है, तो यार कहत बा गाँव के जीजा ही। सारन कंजूस कहाँ पूरा हमारे ससुरारी वाले। का यार जीजा, एकदम पगला है का? तोहरे दिमाग उमाग ना बाटे, खड़न पे साइकिल गिराए देता है। साले तू हमसे ऊंची आवाज में बात करबे, हैं? कौनो इज्जत पानी है? यार ता कामे वैसे रहत है, जब आवत है नौटंकी तो हो, देखी थी हम। कहाँ गए तोहरे बाबू? होइए ही कतो गाँव में। हाँ, उनका बोलावा, तोर से हम बात ना करे, समझा कि ना? मूड खराब करे यार। कहो, काहे इतना ऐठा रहत है तू हमेशा, ना समझ में आवत? यार, साइकिल हमार चौका गिराई तो तोड़ी, तोसी का मतलब है भाई? अरे, हाँ बाबू। ये सारे काव पकड़ पकड़ करे है। अरे नात रिश्तेदार है साले, आराम से बोलो चाहिए ना। ये हमसे ऊंचे आवाज में बात करता है। का हो जा रे तोका? कुछ ना यार बाबू, अब देखा था आयन खड़न पे साइकिल छोड़ देनी, कोनो इनका सहूर है? ओकर तो आज अरे गिर के होए। अरे गिर ना गया, गिराए ओकर खड़ी करे ना। कर लो ने। अब देख। अरे ससुर नाती जब गिर जाए तो खड़ी कर सकत है, और तू बाहर का भी ना करता है। अरे यार बाबू, ऐसे करत है, हरदाए आवत है तो। आपन दिमाग सही के ले है भैया। रिश्तेदार बैठे, बताए तू, बैठा। कहाँ बैठी? ए, टुटाई खटिया बैठी हम? हमार कोनो इज्जत पानी है कि नाहीं? नहीं। अरे यार, रिश्तेदार जो है, सब दिन बैठा है, मान ले, टुटाई, टुटाई बैठ जा। हम टुटाई खटिया पे ना बैठा। अरे भैया, बैठ जा। ए बाबू, जानता अपने हियाँ मखमली गद्दा बैठत हैं जैसे। बैठ जा। अरे, सोफा है, सोफा, तोरी कहानी नहीं बा हमरे, समझा? तब चबाक बोलबे करत है। अरे, कहा थी ससुर नाती मुहना बंद कर ले, आप बंद कर ले मुहना। हमार साइकिल पहले खड़ी करा। उठा साइकिल पहले जा। ना खड़ी करब, कइ ले यहाँ पे। अरे साले ने इनका इज्जत नहीं कर सकता तू? यार बाबू, ये तो इज्जत देखी करबे ना करते। कैसे ना करते हम इनके इज्जत? क्यों ना करता है? कह देता है। एक कुर्सी नहीं ला के दे सकता? अरे खटिया बैठ जाए का? अब हमका तो चिल्लाए ना, अब हम चला जाब, हम बता देते ही। ए गवैया शांत रहा। अब बोला जी, बैठा, बैठा। हाँ, हम खटिया पे ना बैठा, बस। टुटाई खटिया पे हम नहीं बैठे। ए लौंडा, कुर्सी ले जा बे। जितना जाने थे बिगड़ाए ना साले, इज्जत नहीं कर सकते। हम जानत रहे हैं इनका नौटंकी ना, एक ताई जो ना गए पहले जो ना मंथरा काकी खिया मांग के ले आए कुर्सी। कहो हम मंगनी कुर्सी बैठी, हैं? अब वो पुरान पुरान। का ससुर नाती बतावे से कौन मतलब है? का करी यार बाबू, दिमाग में काम ही ना करी। तो का सारे नहीं के चुप्पे जब भाग पहले क्या? अरे यार, इस तो हमसे भी आई गई, इस तो तोसे हम। मतलब तू हमसे भी आई गया, हाँ? अरे यार। राजा हम जाते हैं यार। अरे गवैया बैठे बताए तू, तू बैठा इनका मारब हम। दिमाग ठंडा कह रहा हो, चुप्पे जा पानी भाग लेके आवा। हमार कचलुइया बनी कि नहीं? अरे यार। हो गया ड्रामा। अरे नहीं। हो गया। अरे यार, हम कचालू खाए आ रहे यार। अरे भैया, रिश्तेदार बैठा बनवावत है तुरंत। रुका, लग जाए, पहले पनिया पीबे। हाँ, भाग के लेके आओ जल्दी पानी। और का हाल चाल है, बढ़िया है? हाल चाल सब ठीक है। चलो ठीक, काहे बिगड़ा है गवैया बहुत? कहाँ बिगड़ा है? हमारे यहाँ आदत आज का करी अब? क्यों समझा देन, क्यों ना समझ पाउटेन? अब जैसे तू समझा था। हाँ, हाँ। अब वो ना सार नहीं कि ना समझ पावत। अरे बौड़े में हो गए, दिमागे नहीं ना। ओका समझाओ, समझाओ तो बियाह क्या है हम। तो कहूँ ओका भेज दे सारे का। अरे रिश्तेदार, अस्पताल भेजवइया रहे का। अरे अस्पताल भेजवइया रहा तो का हमसे बताओ ता, भेज के इलाज करावा। अरे करवाओ भैया, ले रिश्तेदार। ला जीजा, पनिया पी ले। अब हम पानी पी, हैं? लेट हो गए न यार, इतना लेट किया होता है वो पानी लेके, और वो बिस्कुट लेके आवता, बिस्कुट खाए के हम पानी पियब? अरे खाए पी ले, अब घरे में हमेशा मिठाई उठाई ना रखी रहत। अजो संझवा हम ला रहे, ओका भर ले हो बुला तू। बाबू, बड़ी नीक मिठाई रही, खा के पानी पी ले संझवा के। बस, हो गया। आओ ना, साले तोहरे सहूर है को पैसा कब, कब होए सहूर? अरे यार, तू जौन आटे, आवे से पहले बहुत गरमान रहे, अब ठंडा ही गया एकदम। ठंडा ही गया ही है। बता, गरमान रहे ने, कचालू चाही हमका, बही का बही, ना हम रहब ना, ये चला जा, समझा? यार, जौन कुछ है पी ले भैया। ना, पानी तो ना पियब हम। अरे बैठा, पी ले। अरे हम पी नहीं सकित पानी बिल्कुल। सब साले तोहरिन जाति होता है। हमार अपमान बताओ ले, ससुरारी में कोनो इज्जत है पानी नहीं ना, हम जाते ही। बैठा, अरे नहीं यार, हमका ना रुके क्या है, जानता है? अरे बाप, तू साले नहीं के आदत तो है एकदम गंदी है भैया। अरे नहीं यार। ये रिश्तेदार। अरे हम कहते ना रुक पाउब हम। रुक जा, हम कहते मीठा लाओ रे भैया। सुन ले ढंग से। का जौन आदत यह ससुर के नाती का है, नात रिश्तेदार ऐसे टिकत है न, तो का ससुर के नाती का हो जा रे? तोहार झोंझर याटे मरार याटे। का भा? 1 किलो मीठा लाओ, ओका भर लू, ओकरे बाद बिस्कुट भर लेती है। अब का करी बाबू, जीजा कहीं ला रहे, जीजा रिसिया के भाग गए, हम कहे बिस्कुटवा मेहरा ये। जीजा रिसिया के भाग गए सारे, तोहार जो सहूर है ना, तो उसी क्यों न भल रहे? तोरे घरे दिखान पड़ी है क्या जल्दी, यो जान ले। बाबू हो। हाँ। अब उल्टा तू बोलता है। का उल्टा बोलते रे हम? शुक्र करा जीजा के सामने लठिया ना निकारे, नहीं तोहरे बेइज्जती होत। करे अबे बढ़ के बोले चाह तू। उनका लाठी से मरबे साले नहीं तू। अपने तो लुइये खेत हम कहे रहे, बेटवा लाठी निकाल, अगर अबकी नौटंकी के लाठी से बात करब उनसे। अरे तबो अबकी साइलेंट रहेन है, आराम से बोल रहेन है। कहो ही साइलेंट रहेन है? और का? अरे चला। अरे ससुर नाती पहले ढेर सुधर गया है, एका कम से कम ख्याल रखा। कहो बाबू। हाँ। जब ये सुधरा मनई इस तरह रहत हैं तो बिगड़ैल किस तरह होई हैं? अरे वो मारपीट कर ले थे। चला हाँ बतावे। चला ठीक है बाबूजी। लइया धरा। का धरी, का बचबे भा? का कुछ ना बचा? हाँ। ए लइया गोहूँ चाउर चबाइ ले। यार बाबू बोल रहा, तू हमरे खाए पिए ना जाओ, ओकरा बता देत ही। हमसे बहसिया काहे भी ना करता है? मुँह के गुस्सा, दूसरे के गुस्सा हमरे न ऊपर उतर बे। जा भाग चुप यहाँ, हट निकल। गुस्सा हम कौनो और बात से रही है। ससुर के नाती प्यार से कौनो बात ही नहीं कर सकती। क्यों से?